एक हमार, एक तहार, एक, दुई, दुई हमार, दुई तहार, एक, दुई, तीन, तीन हमार, एक, तीन तहार। एस तो सब बेरन लगावत हन, कीरे बीछी जगह न पइहीं, यहीं घासे में आके बैठिहीं। एका साफ कर दी, अच्छो लागे, और जाए में दिक्कत न होए। पता ना हमरे छोटे पता न कहाँ घूमत हन, आग साफ ना कराए पावत हन कि करा लिए का। पता न कहाँ दिन भर घूमत रहत है। एका घसिये निकार के गोर उड़ाए देब। खाओ लिए का मटकी झरझरा के। ए रुका, कहाँ से लौटा है? गरह ट्रेनिंग पंचर बनवावे। फालतू के बात जिन कर, मनई ने के साफ करवा दे घसिये। न साफ करब, का कर लेबे? कैसे इतना ऐठे ते है, का चाहते है? 1 किलो मुर्गा, 70 वाली दारू। ये मोझा ना होई, फालतू बात करते। जा, जाते जा आप शांति से। हम जात तो कतो ना बाटी, वे बतावे आए बाटी, रोज रोज कचाइन कर रहते बर्तन खातिर ने। हाँ। उतना बाटा चमार से। ना बाटा तो का कोई लेबे? कंकाली वाला बर्तन बेच देब हम। कब से कंकाली ले लिया गन? कब से कंकाली बर्तन ले लिया गन हो? नहीं, नहीं, मतलब बर्तन वाला ब्लॉक बेच दे, बर्तन वाला ब्लॉक बेच दे। का करे बेचबे? जब बटबे ना तो बेचे जाए भाई घरे। चलो ठीक बा, हम बाँट दे, तब लेके साफ कर ले, तब ले बर्तन जा बाहर निकाल रहा। कर ले साफ अपन। हाँ, हम साफ कर जा, बर्तन निकाल रखे रहे। ठीक है। जा। अरे कि घरे घरे देखा यही सब रहत है, जेकरे दुई भाई हैं, जेकरे 10 ठन, ओकरे अलग होए, एक पदे से अलग होए। आजकल देखत है जेकरे एक खन न हो, पे ना अलगाए पाते, पे महतारी बाप से अलगाए गया थे। बतावा। अब बर्तन लाग धै दिन बाटी, जब घास छोड़ लिए तो आइए तो हम बाँटा बर्तन। अरे के जब मुर्गा बनाई हम भक्तिया दिखावा, जिन मुर्गा बनावा ना खाब, छुए छुए बुरावत रहन, अब छुए छुए। अरे के बढ़िया तब ठीक रहे, अलग अलग मुर्गा बना खाई ली। ना तो ओकरे कम रहत रहे, पेट ना भरत रहा, मुर्गा ना खात रहे। घसिए तो बाद में साफ कर ले, चली पहले उनके बर्तनवा बाँट दी, ना तो परेशान करिए हैं। लावा तबले धैली ओका, अब आइए हम बाँटा बर्तनवा। बिछा के बाटी, आइ गए। बटबे की बाटी? हम ना बाँटा यार, तू बाँटा। तू बाँटा। ठीक है, हम बाँटत ही। बाँटा। एक हमार, एक तहार, एक, दुई, दुई हमार, दुई तहार, एक, दुई, तीन, तीन हमार, एक, तीन तहार, एक, दुई, तीन, एक, चार, चार हमार, एक, चार तहार, लेख ज्यादा ले ले। इनका देखा हो, बटाई बाँटत हन। कुल तुहे ले ले, हम काउ पाए? हिसाब से तो बाँट बाटी, और कैसे बाँटी? चार तार, आप चार दाएँ चार चक्कर मारे न, हमारे एक दिन चार चक्कर गाय देहन। आप ये ले ले, हम खरीदे दूसर। जा भाई, खरीद ले तू। हमारे जो हम पाए ही हमारे दे दे। फालतू बात करते हैं। बस तो चला जा। वही कहते हैं, दिमाग उनका घाटा में डाल दिन, घाटा में। अबे चला गन, अब इतना बर्तन पाई गे बाटी, आज राती के मुर्गा बने तो बने।